पहले कमवा करा, प्रधान इतना बढ़िया हन, पैसा दे देथिन टाइम पे, तू बैठा अब। अरे प्रधान जवन बड़ा निखा नी सार दलेदर कतम के, उ सरवा पैसवा देबे न, कमवा भाई काली करवाए, पैसवा देबे ना के है। त कहाँ के मान ले, बड़ा प्रधानवा सार निक बे, उ सार नीच हौ, दलेदर हौ, एक त नाटा, एक सार पता न कैसे प्रधान बन गया। हमार चली रही होत न, त हम ससुर के न ओटवा देइत न, लेकिन उ तो हम कहा दारू और पैसा बिक गए। अरे प्रधान बहुत निक हन, तू भरा, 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 भरा। अरे निक नाई सार, बताओ, तोहे कमवाए पैसा दे सार, हैं? हे, अब कुदरी रे, कुदरी अपने। पहले हमें माफ कर दे, प्रधान जी, पहले हमें माफ कर दे। अरे प्रधान जी, पहले हमें माफ कर दे। पहले माफ कर दे। बोला, पहले माफ कर दे, पहले बोला माफ कर दे। पहले बोला, पहले बोला माफ कर दे। ए प्रधान जी, पहले बोला माफ कर दे। ए प्रधान जी, बोला पहले माफ कर दे। अरे का हो गया रे? अरे, अरे सारे भगैया छोड़ सारे। एक होता, का बताई? पानी लेके वहीं का आवत है, कब से मांगे हैं? चल अच्छा, तू दे पहले पी ले क्या? अरे हम एक बाल्टा लिया है, तनी भैंसिया खौदी हम ना दे। का ना दे? पनिया। अरे तोहरा मूड खराब हो का, पनिया नवावत हो? हम वहाँ प्रधान है, अब वहाँ आ जाइए तो। इतना न तबला बोलत बोलत ना दे होता। अरे तई उ कुल ना, हमें टेंगारी दे, हम जाई। अरे बाप रे। का करबा टेंगारी, फरसा लग जात है नरेगा में। अरे आज प्रधान कहे ना तई टेंगारी आपन ले आया दादा, तो तनी पेड़ ओड़ छिनगावे के होई, एकरे वजह से। लौकत ना हुए है, हाथ टेंगारी ले गई। हाँ तो ठीक हो गई, अब ये लेट होत हो गई, का करबी? का करे जात है तही ना आज ना? छिनगावे को लकड़िए तब ले आया बोझ भर। हम वही काट के रख देबे, आई तई ले जाई। हम ले आए ना, बोझ बांध के ले आए। हाँ, और पानी तई भैंसी के डाल दे, हम जात है, ठीक ना? और घरे काम उम कई नहीं, देखी घर बढ़िया से, हम जात है। अब हम दतुइन ना करे, नहाए खाए ना है, नहाए खाए ले, दतुइन कइ ले, जब खलिया तो करब नहीं तो आया। अरे तो हाँ, ठीक है। की है? तो हूँ ना, अब हम पहले जाई, तोहार सबके ही झमेला हम देखते रहे। दिल जहाँ लागे, दिमाग ना लागे, पूछ लेनिए से कि खराब ना लागे। त अपना दिलवा में रजाई गद्दा बिछावे देबू का? त एगो बात बताई त बतावे देबू का? लाइल बानी गुटका खियावे देबू का? हई देखा सरवा, कालई बनाई के गए हम। ई कवन भोसड़िया वाले ही खर पतवार लाए के रख देस? प्रधनवई रखेस का सरवा? हम्मई क्या, हमें पैसा से पकवे से मतलब, चाहे सार जवन रखे होई, हमें क्या। नरेगा में ये एक फायदा रहत है, थोड़ा बहुत काम कई दे और थोड़ा सफाई मार दे। नरेगा की यही तो बात है, दिहाड़ी पक जाए और क्या चाहे। हट। देखा भाई, हम सरवा चला आए भाई, केहू अइबे नाहीं कहे से। अब मैं अपने काम से मतलब, दूसरे के लेना देना का ससुर का भाई। का भौजी? आज हम जल्दी आइए का हो? ना, तू बराते जात हो का? कहाँ ऐसे बियाह पर बराते जाबे? बहुत मार लाली बिंदिया लिपस्टिक टुकड़ी लगा के चली था। जात ना यहाँ, आप जात तो संझक जाबे। हाँ। तब यही नाते हम नहा धो तैयार हो तब आइत ना। हाँ। मेरे बाल झाड़े रही। अच्छा, ये गंदा ना होए, ये माटी उटी ना लागे। माटी लगे भर, हल्का फुल्का लगे कि झाड़ पोछ लेबू। और का? हाँ, फुहरिन का काम होत है, फुहरिन को तो कमो ही होत है, चलो यार, वो थोड़ा गंदा माटी लगे तो झाड़ के रह लेबू ऐसे दिन भर। आज लागत हम जल्दी आए। ये चप्पलवा हटाबू कि हम तोप देई? भौजी हो, एक चीज बताई, तोहे देखे के बाद मन ही नहीं कहत कमवा करे के। दूसरे के मेहरारू देखो ना चाहे, ना तो फूट जाए। नहीं, देखा ही चाहे, अपने लड़किया के माने के चाहे, दूसरे के मेहरारू से प्यार करे के चाहे। ये करे आवत है, ये करे आवत है। अब इहो ना, तू ना चाह, तू तोहर के आशिक रहे? ना, ये ना चाहे, तू अपन काम करा। अच्छा, बैठी रहा, हमें क्या, हमें तो अपन पकवाई, हम अपन पकवाई। प्रधान पैसे तोके दे रहे नो? के? प्रधान। उ सरवा का बताई, 1 रुपया ना देक चाहत है। हाँ? कमवावे के कमवावे सरवा, लेकिन 1 रुपया ना देत बाटे। हमरे बहुत एक दिन मना कहा ना, एकदम बाढ़ बाढ़ मारी। आजे मार दे तू, काहे नहीं? कहाँ हम साथ देबे तो। कहाँ भाई आई? आई जाए बहन, देखे आए कमवा। चला जा भाई, तब देखा जा, लेकिन पैसा पहले मांग जाए तब ना। पैसवा? हाँ। पैसवा तो हम एहर ओहर मुठ लेबे। ऐसे धीरे धीरे लाए, उठा लगाई। तू तो तोहरे पास कला होइ चाहे ना, तोहे कह दे चाहे जैसे प्रधान बहलाए फुसलाए के तोहे दे देई ही। मेहरारून को दे दे ना, नहीं दे देई। अरे छिनरा बहुत बड़ा मेहरा हो, हम जानत ही ओका। दे दे, तोहसे दे दे, तनी प्यार से बोला कर तब ना। तू अपन काम करा। ना खिसिया के बोले लग काव दिए हूँ, हम तो अपन काम करते ही। सरवा नसवे आए, हमार मूड़ पिरात। कस के बैठी हूँ। का हो बैठी, हमें भौजी? 1 घंटा भा आए, हमके तनका सोताए ले। जय राम भौजी। खुश रहा। हाँ, खुश तो हम रहबे करी, तो कुदरिया लेके आ खेत गोड़े आलू का? हमरे फरसा ना रहा, हमके इहे लिए चली, वैसे पैसा कहाँ देत हन सही से प्रधान, हमके वो धीरे धीरे करत रहा। हाँ, नरेगा मिले ना, फायदा उठाए लो ओकर सारे के, ओमे खाली ड्यूटी दे के बाद ना, हाजिरी लगावे, हाजिरी लगाए चली जा, बाकी तोहार पेमेंट पक गया, दिहाड़ी होई कि ना? हाँ। तब तो मार जूता मोजा लगाए के आए नहीं हो, ठंडी लागत का है? ठंडी ना, गर्मी हौ ना, तो बालू जरत है, गोड़ ओड़ जर जाए कि ना, तब पहने है। ऐसा लागत है, तू ही पैसो देबा का? नाही देवाली बती ना है, इनका देखा जूता मोजा डेंट पेंट्स लगाई एकदम मार है, देखा सजी बजी है एकदम। हाँ, सेंट वेंट मारे है, महकत है। करे रहे हुए न पहने, तोरे तो चड्ढी और पैंट लागत बड़बे ना कि ये कैसे आवत है। चड्ढी पहन के आई है। अरे तो चड्ढी पहनो बे कला हौ, चड्ढी पहने का रहत है ना, बड़ा आसान रहत है, चारों तरफ हवा लागत है। पहने बे कला हौ, जैसे अगर केहू ज्यादा बोले तब मिल जात हो का। हाँ, तो जूता के मार दिया जात है। तब? तो हम कहाँ ज्यादा बोलत हई? हाँ, तब काम करा, तू कब का आई हा, अब का करे हा? ओए, मतलब वही निहार लेट अपना आवा, एकरे बाद जे पहले यार ओका सुनाओ दे तू चार बात। मार पहाड़ तोड़ दे हा की चट सुना दे। चला जल्दी से करा। इहे तो बात सरवा, तबे मेहरारू के मुँहे नाय लागे के मन कहत है। के कहत मुँहे लागे के? तो मेहरारू मुँहे ना लगता, गले लग जा। ये लगावे नहीं देही गले ना, लगी मारे, गले लगा लेबू हो? हाँ। बताओ, बताओ, गले लगा लेबू? लगाई ही। अरे भगैया। कक्का जय राम। जय राम। अच्छा, ई बतावा, तबे प्रधान पैसवा ही ना देतन सरऊ लोगे, तू कहो, शॉपिंग करे जात हो का तू, हाँ? अब तक तो तू ही देखत रहा, बिना देखे लागे लाली लिपस्टिक और तू का। हम तो ई कहे नहीं लाली लिपस्टिक और तू सब काम करे आई है कि 12 बजे तक आए के बैठे आई है, हाँ? और तू का आए है, कमाए का आवत है का? अरे तो हम का ले, हम छिनगावे कहेन, हम तो छिनगाए देब और तू सब वही है, इतने माटी खोदत गए, वो फेंकबो ना करत गए, हाँ? कक्का हमार काम होइ गया है, ये देखा या। बहुत सही का, कहाँ गए रे? दे ऊपर। अच्छा, ई बतावा, तू ई जूता मोजा पहन के काम करे आई हो तू सब, हाँ? इतना तेज घाम भवा, धरती जरत है, जर जाए के ना। देखा, इनकर गोड़ जरता। तू सब काम करे आई है कि यहाँ निपोरवा करे आई है, आय? इतना काम कम भाई, यहाँ सुहल खनान। हम मैं का करे, प्रधान आई है, गड़िया जब चापत जाई है, तो हम सबके तब समझे। प्रधान ही प्रधान बोले, तू जिन बोल। हाँ, हम तो अपन जात है डार छिनगाइब, हम मैं कह रहे हैं, तू सब यहाँ पंचायत बैठ के करा, 12 बजे आवत जाबे, ओकरे बाद न काम करबे, न कुछ, खाली बैठ के यही नरेगा के फ्री पैसा लेत जाबे। आय? तू कहाँ तब तक खड़ के ले, तू फ्री के लेत है? हाँ, तो तोहार हम, तू ना दे दे, तू समझू, अतना हम कमवा काई दे थे। तू ना दे, तू हाँ, जा, जा, आय के रोज बकवास करत जाबू, बैठ के काम करत हूँ। ये इतना से माटी ना खोद के फेंक भयत। अच्छा, ये बतावा। हाँ। तू काहे 2 बजे आई होत है बेला? काहे के? नरेगा के बजे चलत है? 10 बजे। तो के बजे त है? अरे, ती 11 बजे त ना। 12 बजे त बा, 12:30 बजे त बा, तू वहीं चला है, वो हमसे ज्ञान अरे, त हमें प्रधान कहे रहे ना, तू टेंगारी लेके आत, हम गए फरगवाए है, बनवाए, तब लेके इतना देर होइ गया आवे में। हाँ। तू सब कौन पहाड़ ठेलत रहे, आय? काहे होई सजमई के? आय? कहे वही सजमई के। हाँ, तो सजमा कहे रहे। सवेरवा उठ के जाए के लोहरे के नड़िया में से ठीक कहे तो भैया पीट दे। हाँ, तो गर है, वहाँ अकेला ही ना, एक जनक पीटे के रखा है, वहाँ बहुत जनक लाइन लगा रहा था, समझा? ढेर ज्ञान जिन बनावा, चला यहीं चला जा, डुक, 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 डुक कही रहा, निकल ज्ञान जाए ना, यहाँ प्रधान तो है, सबके निकलवाए, हम लड़का खुद ले आए। निकलवा दे, तो है, कहते 12:30 बजे आ जाना पुनः। हाँ, चला, देखी तू तो के निकलवाई है, लाली लिपस्टिक देखा, यही काम करत जा तू सब। ये है तनी के मेढ़ा तोहार सबके नाय खोदाना। अरे, तू जा, तू जा, अपन काम कर, हाँ, प्रधान जना, ये काम फाड़ को फाड़ दे, तू जा। हाँ, हम तो जाते ही डार कटवाई करब आगे। और फटाफट काम कई के आवत जा आगे, हर साफ करे के कुल। हाँ, तो अपन तो पहले छिनका के साफ करा और को। पूरा वो आवत है ना भाई, क्या पूरा उतार बस ना होता दूसरे के। करे पेलैया, हाँ, कुल गेहुआ, सरसैया, झुरान चली जात है, झुराई गईल। अउ एक काम करते, मनई बोलावते, कुल कटवाए दे सारे के। अबहीं कहाँ झुरा जात हई? अबे तो फरत ह कुल। कहाँ फरत ह? आय? कहाँ पर देखावा अबे तक? एक का फरा देखावा अबे तो कुल झुराई देख ले। प्रधान जी, अब देखा। तब रे, ये कुल हरियरई बा सरवाई को। अरे प्रधान जी। कौन ना झुरान बा? अब दे चश्मा छे। चश्मा पहिना, चला जल्दी जल्दी वहाँ काम लगाए है ना। अउ ऐसे बताओ, कमवा कौनी ओरी होत हउवे इसमें? अरे वो कमवा अबे कनिया भुलाई गया। अरे उहे तो परसनिया ही बा ना। हाँ? अच्छा चच्चा, हरियरका पेड़ा कुल काटत है। अरे तो प्रधान जी, अबहाँ ही चपाई जाबे, आई जात है, निचवा देखत है, टेंगारी चलावत है तब। अब तो आज देखता ही ना आई, कुल पेड़ गिर काटा भाई। का भा? अब बहुत हरियर बात है। हे प्रधान जी। अरे पहले ये तय कैसे बच जाते ही में। अरे हे ही उतार के देखा। पहिले ई झुराई गया हो, देखत ना है तू, हरियर कहत है। ई सरवा चश्मवा ही हमार गड़बड़ा यार। लगावा। देखा, फेर झुरान देखात हउए। गजब, तोही कह रहे, ए प्रधान जी, एक बात तोही कहे के रहा। हाँ। ओधन सारे देखत त ना है ना? नहीं। ना देखत है। एक बात बताई तो है, ई जवन लगाए है दुई ठे मेहरारू ने, बतावत है विद्या माई कसम प्रधान जी, एकरी मौसी के लिलगा ले जाए, जब से ओन्हन आई है, तब से खाली बैठ के लाली लिपस्टिक लगाए के गपसप्पा करत है, काम एक्कौ नाई करत है। काल्हि के जवन डाँड़ खोद के गए रही ने, अबहीं तक जा देखा एक्कौ काम ना भा। और उ भगैया सरवा खाली ओन्हन के लाली लिपस्टिक देख के कहत, "भौजी तू बैठी रहा, तू काम जिन करा, हम करत हई ने।" आराम से खाली धीरे धीरे मेड़ा बनावत है। ई तू बतिये जानत है कि उन्हने काम ना करत हई ना? अरे हम जानत हई, हम तो देखत हई, तूहू जाई देख ले। मुँह तू कह सकत है ना? हाँ? कह सकत है ना? अरे तो का हम उन्हन के डेरान है, का करी मौसी के लील गा चला, अच्छा, ई बात है, आवा, चला। चल, पहले तू एक दाई जाओ, उन्हन के डांट के आवा, तब अगर ना माने तब हम चलता ना। हाँ? आवा संगा चला। नहीं, उन्हन कहीं चढ़ाइन बढ़ाइन है, जाना। तू जा देखा, उहीं जा देखा। चला। हाँ, जा। जा करी मौसी के लील गा ले जाए, इन्हन काम करते ना। अब सही है, प्रधान जइहे जब चपिहे नहीं सबके ना, तब सही है, तब तक हम आपन काम कर ले। अरे राम। बड़ा घाम लागे लाग भौजी। हमको सोहताए तब करा। हाँ, अच्छा ई बतावा, अब तो हम कमाए धमाए लागे, यह लखा, अब तो हम कमाए धमाए लागे, अपने बहनिया से बियाहवा कराइन दे तू। चला पहले कमवा करा, प्रधान इतना बढ़िया हन, पैसा दे देथिन टाइम पे, तू बैठा अब। अरे प्रधान जवन बड़ा निखा नी सार दले दरकतन के, उ सरवा पैसवा देबे ने कमवा भाई काली करवाए, पैसवा देबे ना के है। त कहाँ के मान ले, बड़ा प्रधानवा सार निक बे, उ सार नीच हौ, दलेद्र हौ, एक त नाटा, एक सार पता न कैसे प्रधान बन गया। हमारे चली रही होत न, त हम ससुर के न ओटवा देइत न, लेकिन उ तो हम कहा दारू और पैसा बिक गए। अरे प्रधान बहुत निक है, तू वो भरा, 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 अरे निक ना सार, बताओ तोहे कमवाए, तोहे कमवाए पैसा दे सार, हैं? हम देहे हैं। तोहे दे देहन? तब? और देखा भौजी, तो भाई तू कहू तो भाई ना देहन ना। कहाँ हम अरे उ सरवा त तब हम कहे हा? अरे यार, तू भाई कहू है, चला जाए, नहीं, छोड़। हम कहे ना, तू भरा, भरा, भरा। और प्रधान इतना अच्छा खासा बेचारू, हम पैसा टाइम, टाइम बगैर कहे दे देते हैं। काहे घमवा लगे का भाई, तोहार उ का बोल जाते हो? घमवा लागे से जीरम चुनचुनी काटत का काम वाम करे के? बैठी, बैठी रहू, वही कहत हूँ, अब चला, इतना हम करत हई, एक चीज तुहैं बताई देई। हम आए कि पूरा खाने, पूरा खाने पूरा के करे खाने हैं। अपना बैठा ही हमार चली होत ना, तोका सारे के हम जीते ना देत नटिवा सारे के। नाटा भरे के सरवा पता लाग कि हु गोड़े के नीचे से निकल जाई, हैं? के अब ये पंचायत इकट्ठा होत, कहीं प्रधान के आओ, प्रधान साहब टांगी के नीचे से भीतर उतर के हेया है, हेया। प्रधान जी जय राम, जय राम। गर्मी जाए ता तेल लेवे। हम कहे ई कुल बांध दे मेरा ओड़वा। हाँ, तो सब सही कहते। का बोलत प्रधान है? अच्छा है, प्रधान। ए, हाँ। भैया। जय राम प्रधान। प्रधान तुम्हें खिया रहे तो टोटवा दे रहा है ना? कौन कहा था सर? कौन कहा था सर? और वो सही आदमी है ये ना, नाटा माटा है ये, तो अरे नहीं राजू। प्रधानी है ना संभाल सकी ना। दिल में तोरे जगह में तू, कद से बहुत बड़ा आदमी है, कौन कहे छोट आदमी? ऐसा ये का है भैया? बाबूजी शांत रहा तुम। हम आधा घंटा गाय बाटी ही। आधा घंटा से? ये जब पीछे से तू बैठे। जितना चीज बोलत रहे ना, हाँ। सुनत रहे। अब तब इनका लिस्ट ये देख ले, के दिन कमवा करे हैं, तो इनका। तू सब यार बहुत बड़ी गद्दार आदमी हो। बस ये प्रधान आके बैठे। बहुत ही चुप रहा, चुप रहा, चुप। का चुप रहा, चुप रहा? प्रधान जी। अब, हाँ। हाँ, हाँ। देखी। तू कुल मिला जुला 10 दिन काम किए है। ए प्रधान जी, वो तो बुढ़वा यार कक्कवा सरवा ना करत रहा, बुढ़वा जानता है, आई भलकी भड़काए दे, सब कहे ना प्रधान हमें कहे ना, अरे का चुप रही प्रधान, सब बोलो बता, बुढ़वा सार बहुत रद्दी बा, इतना रद्दी बा, कुछ पूछा जिन। आई सरवा हम का कहते, काहे फरसवा बच्ची दे दे, हम ले जाते ही। टेंगारी लेके आप झुटवा बहकावे गया बाटे। चुप रहा, बुढ़ऊ सही है, चुप रहा। आधा घंटा हो गया हमें आए, तोहार बुराई देख ले, अब जवन बुढ़ऊ है, ए, तई रुका रहा। हाँ, प्रधान जी, चचा, बोला, प्रधान जी। हम आए, अब देखे, बगीचा में पेड़ रूख कुल काट के साफ करत हन, और तू आए मेहरारू देख के दूध मार गप सड़ा कर, मार गप सड़ा कर, तू कह रहा है। वही प्रधान जी कहा थे हम, वही चीज ये। मिनट भा बुढ़ऊ आए ना। अच्छा बताओ प्रधान, कै बजे ड्यूटी है सवेरे? 10 बजे के हौ। अरे यार, 12 12:30 बजे। उ तो प्रधान जी खुदइ देखत हन के का करत है। के बजे आए हैं? हाँ। तू तो 1 बजे ना हो, 1 बजे। हाँ, 1 बजे प्रधान जी आया। हाँ, 1 बजे। अब एक, अच्छा। अच्छा, जब हम 1 बजे आए सकी थे, अगर कुल पेड़ छिनगावा हम देख लिए तो यानी के घंटा पेड़ छिनगावा में लागे? हाँ, कम से कम 3 घंटा प्रधान जी। वो हम सब पहले हुए छिनगा, तब एक अच्छा, चुतिया जिन बनावा और प्रधान जी ये देखा कौन काम करे हैं। देखा? करत जा ना, पगार उगार मिलत ना बाटे इस समय, उ तुझे राज काम करे की। ए प्रधान जी। प्रधान जी, छोट छोट नीन नीन केची केचा हन, कहाँ जाइए, पैसो वैसो दे दे कुछ। साहब, यहाँ करे हाथ। हमरे ना भैया खान ना, हमरे भौजी खान। ऐसे करा ना, पैसा केहू मिले उले ना। ए प्रधान जी, देखा, हमार देखा, आज भैंस एकदम बियाए वाली है। मिले, तोहार पैसवा मिले। और ठीक, हाँ, ठीक, पैसवा प्रधान मिले। हम जाते पेड़वा तब तक काट देते हैं। हाँ, कुल जाने बोझ बांध के कुल बगले कइ दो। हाँ, ठीक, ठीक प्रधान जी, ठीक। ए प्रधान जी, हमें लिपस्टिक लेके हमें पैसा दे। तू सबे आपसे छुट्टी मार दे जा, अपने अपने घरे जात जा और ड्यूटी मत करत जा। हाँ। ना हो, अब हमने दूसर मनई बुला दूसर ए प्रधान जी, पैसा आज दे दिया, हम गैस भरवा ले, सुबह खाना बना, ऐसा ना हो ना, पैसा में पास ना पाओ ना, काल सेक्रेटरी साहब आई हैं, तो देखिए जब पैसवा पास गई, तो जब कुल कमवा ही ना बा, पैसवा कैसे पास हुई? हाँ, हे प्रधान जी, एक ठे बात कही। हाँ। हम्मै माफ कर दे प्रधान जी। हम गरीब आदमी, हम्मै गलती से हो गया, हमरे गलती से मुँह से निकल के प्रधान जी, हम गलती से बोल दे जाना, हम जानबूझ के ना बोले रहे, यही सब चढ़ाए बढ़ाए रहे। ए, अब कुदरी ले, कुदरी अपनी। पहले हम्मै माफ कर दे प्रधान जी, पहले हम्मै माफ कर दे। ए प्रधान जी, पहले हम्मै माफ कर दे, पहले माफ कर दे। बोला, पहले माफ कर दे, पहले बोला माफ कर दे, पहले बोला, पहले बोला माफ कर दे। ए प्रधान जी, पहले बोला माफ कर दे। ए प्रधान जी, बोला पहले माफ कर दे। अरे का हो गया रे? अरे, अरे सारे भगैया छोड़ सारे। भग, भग सारे, हट। अरे प्रधान जी उठ जा, उठ जा प्रधान जी। अरे राम रे। अरे सारे देखात ना हो तैके, आय? प्रधान जी। प्रधान जी ठीक है? अरे यार, अरे ई त लंगड़ा सरवा कवा परेशान है, का बताई? गोड़वा तोड़ देस। अरे सारे देखे कवा जिन तोड़ ले। कहो प्रधान जी। हमका ये पगार न मिले, काम के चल बैठे हमारे नोटा पे। ऐसे ही पैसा ले। अरे सारे का बना बनाए खेल बिगाड़। अगले महीने एकर एक आवास हम पास कराए वाला रहे, 3-4 लाख वाला। अब घरे घरे के नल लगवइया रहे बढ़िया अब न लगी। अब न लगी। अब न लगी। देखा, देखा सारे के। प्रधान जी, हमें माफ कर दे। पास होत हुए, एकरे जब बाथरूम में हग्गे वाले तक पाइप पहुंचवइया रहे हैं, बाकी अब न पहुंची। अब न पहुंची। हे प्रधान जी, लेकिन हमार अवसवा जरूर है, तोहार पास हो गया है। हाँ, तब तो ठीक है। ए, छोड़, छोड़, छोड़। तोहार पास है, तोहार पेंशनो लग गया हुआ है। अरे प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद। यहाँ जाए चेक कर ले, तोहार पेंशन आई हो, एकर सारे का कुछ न लगे। चला ठीक प्रधान जी। कक्का, प्रधान थोड़ी रुक, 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 मना दे, रुक। अरे, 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 मैया रे, रे, कक्का, मना ले। अरे, बस, पास हो जाए, बस। अब लड़कवा पास करवा दे। पहले, कक्का, ए, सारे बात कराई दे, बात कराई दे। हाँ, हाँ, हाँ। थोड़ा एके निकाल दे। रुक जो, हम बात करते हैं, हम बात करते हैं यार। ये निकल चुका काम में से। ए प्रधान जी, तोहार बहुत बहुत मेहरबानी जवन की। मेहरबानी तो कुल ठीक बाटे, अगर तू आपन कटवावे चक्कर में हुआ, हाँ? तो ओकर पैरवी तू करा। नहीं प्रधान जी, हम एके बहकावत है, तू धीरे से निकल ला। और यही सारे लंगड़ा के जिन लिया के आवा करा, एक टांगी के लूला है, एक तो तू छोट है। अरे यार। कतौ कान धोई जात, गड़बड़ाई जाबा। एक काम करा, तू जा, हम ओके सारे के समझाई देते, लेकिन हमार दे दे ना, ठीक ना? लंगड़ा कहा था ना? हाँ। लंगड़ा एक नंबर आदमी, हमार 1 रुपया यार वार होए ना देता है, और हिसाब बाय हिसाब टोटल सही करत है। और चला, तुम्हारी ठीक, ठीक, बनाई रहा है। ठीक, लेकिन प्रधान हमार करवाई दे, हम तोहर काम करवाई देब ना, हम कल दूसर नया आदमी लिया के लगाई देब, जाने? ठीक है? ए प्रधान, मार कमो हो जाए कि ना, ए प्रधान? अरे, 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 मोर मैया रे, अरे, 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 बोल, अरे, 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 कमो हो जाए कि ना? अरे, अरे, प्रधान, मार कमो हो जाए कि ना? अरे प्रधान, सुन ना, मार कमो हो जाए कि ना? हमार कह दे जरूर। चुप, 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 चुप। सारे ने, ए प्रधान, हमार कह दे हो, जाने, आवास बनाए दे, हम बुढ़िया के लेके रजाई सुतब, जाने, बेड हम अपन बनवा लो। हमार बकरिया बसवे बनवा दे, तब प्रधान कह दे। अरे तो सारे हम कतौ को प्रधान ही का, तू तो सरऊ ये काम करत रहे, कहत रहे कक्का के बतिया ही ना सुने, यही करा सरऊ। अब हमहू जात है घरे छुट्टी कह के प्रधान से जा मिले। आपन जान हम त्याग देब, यही घामे बैठे बैठे मर जाब, तोरे नाम से चिट्ठी लिख देब कि कक्का की वजह से मरे। मार सारे पैसा है तुम्हारे।